ई झिनकुआ का जनी कहाँ गए, जा सबका दुरदुरिया खत्ती नेवता लई आवत। अरे मम्मी, हम सबका खत्ती दुरदुरिया नेवता लई आएन। ठीक कियो बेटवा, जाओ सबका तनिका बोलाए लउते हो। ठीक है मम्मी, जाइत बाटे। हे अम्मा, हमें पूरी लपसिया दे दियो, खाई ली, तब हम जाई खेले। अरे नास काटू, बिना दुरदुरिया चबुआए तुहन दे दी? ना देबू अम्मा, हमें तो अंगुरिया डाल के लपसिया अब चाट लिए, बस खवाते रह जाबू दुरदुरिया। अबहीं नाय दियब, पहिले चबुआए ली तबे दियब। चलो सब जनी आइ गई, ठीक भय, नाय तो हम झिनकुआ के अब्बे भेजत रहन तोरे सब जनी के बोलावे खातिर। चलो सब जनी बैठ जाओ जल्दी से, कूरा उरा लगाए देहे ही हम, हमरे बहुत जोर से प्यास लाग बा। अरे बहिनी, घरा के मर्द सब जने कहत हिन कि जब सब जनी के पंचायत करे के मन कहत है तो दुरदुरिया ठान लियत ही। बहिनी, केउ जनी खिस्सवा कहो। अरे ललका बहिनी, खिस्सवा शुरू करो। ठीक बा, हम कहित बा, तोहरे सब हुकारी भरियो। एक रही सास पतुआ, पतुआ के बूढ़ा बहुत सतावत रही। और अगवा का भय? पेट भर खाना नाई देती रही। एक दिन बूढ़ा चली गई, तब पतोहिया सोचिस कि बूढ़ा नाई है, लाओ चार ठो भौरी बनाई ली। तब और का भय ललका, आगे बताओ। सोचिस कि चार ठो भौरी बनाए के खाए ली, अब आटा सानिस, अब भौरी गोलियावे लाग। अब सोचिस कि वही दूधे के आरा पर भौरी बनाए के खाए ली। अब फिर का भय? इतने में बूढ़ा खेत से आए पड़ी, पतोहिया डर के नाते दूध के भदियाला में भौरी डाल दीस। दिन भर पतोहिया डेरान रही कि बूढ़ा जब दूधा उल्टिहैं तो हमार का होई। जब बूढ़ा संझा के दूध उल्टे गई, तब देखी दूध के भदियाला सोना से भरा मिला। तब बूढ़ा अपने पतुआ के बोलाई कि तनी यहाँ आओ दुलहिन। वह मने मन सौसान मैया के मनावे लागी कि आज जान बच गए तो हम तोहार दुरदुरिया खवाई। तो जब गई बूढ़ा के लगे तो बूढ़ा कही, हई देखो दुलहिनी, का हो भदेलवा मा। जब तू खेतवा में गए रही तो हम सोचन कि पेटवा भर खनवा नाय खाए रहन, चार ठो भौरी लगाए ली, फिर खाई ली। इतने में तू आए पड़ी और गोहराई पल्लव खोले खातिर, तो हम मारे डर के नाते भौरिया दुधारिया में डार दिहन। तब बूढ़ा कहत ही, बहुत नीक किहू दुलहिन। तब पतोहिया कहिस कि अरे अम्मा, हम दुरदुरिया माने रहन कि हमार जीव बच जाए तो हम औसान मैया के दुरदुरिया खवाई। बहुत नीक खिस्सा कही ललका। चलो केउ जनी आरतियो गाय दियो। आरती उतारू औसान मैया की, केथुआ के दिया ना केथुआ के बाती, आरती उतारू औसान मैया की। गाय के घिया ना कपूर के बाती, आरती उतारू औसान मैया की। नीक आरती गाई दखिनहा। चलो बच्ची, दुरदुरियो निपटी के पूर होई गया। अब हमरे बहुत जोर प्यास लग बा, पानी वानी पिया जाए। हाँ जीजी, चलो, बहुत तेज प्यास लाग बा। औसान मैया की जय। भैया बहिनी लोग, आपके वीडियो अच्छा लागे तो शेयर करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें।